ई के लाई? त महारानी जी हियाँ बैठ के आराम फरमावती हैं। गौनई कहाँ पे बैठी हैं बड़की? कहो, तुहका और कौनो काम नाई ना, हियाँ आके आराम से बैठी है गौनई गावे। अरे अम्मा, भाई खाना वाना तो बना के आवत है, अब कहेन लावा थोड़ी सुताई ली, आराम कइ ली, तब वही लागे चली बर्तन वर्तन माजी खाना खनिया के। वैसे भी अबहीं केहू खाए ना, ना ज्यादा बर्तन जूठा ना, ना। और वैसे भी अम्मा अपने खिया ढेर के बर्तन हइये बा, खावा करे अपन सब जने, अब्बे इकट्ठे बटोर के कुल माजब जब ढेर के होई जाए त। अच्छा, काहे से तोहार बाप दई देहे यहाँ ना ढेर के बर्तन? देखतू ना घर भर गवा बा पूरा बर्तन बर्तन से। हाँ? घर से लेके महारे तक ले देखतू ना एकदम बर्तन बर्तन छितरावा बा चारी ओर परा बा। हाँ? अरे अम्मा, तो यस काहे कहत हू, हरदम काहे ताना मारत हू? अब हमरे पापा जैसे बना बा वैसे देहे हैं। अब हमरे पापा उतना अमीर तो है ना कि जवन मांगबो तवन दे दइहैं, जवन आटा जुड़ा तवन दे दी ना। घुघुट्टा हम नाही तो, एक तो तोहार बाप कुछ देहे नाही है एक फूटी कौड़ी, चली यहाँ ऊपर से तू जबान लड़ावे। कामचोर का जनी कहाँ के, न काम के न काज के, दुश्मन अनाज के। जाए कलम बर्तन माजा, झाड़ू पोछा लगावा, हियाँ आराम से बैठा ना। हाँ तो अम्मा इहे बतिया आराम से कह दिया ना कि जा बर्तन माजा, का चकरत ये है। जात है अम्मा, जात है माजे। हाँ हाँ जा, जा कुल काम करा हाली हाली। झाड़ू पोछा लगा लिया, बर्तन माज लिया, कुल कपड़ा धोई लिया, अब भुलायु ना। जाए के हाली हाली कुल काम कर लिया, सोई ना जाए। हाँ अम्मा, हाँ जात है। गईन तो महारानी। बहू करेगी काम और सास करेगी आराम। जाए दिया पतोहिया का, मारे दिया। लावा बहिनी, फुर्सत में है, एक ठो सेल्फी उल्फी ले ली। हाँ? अरे बहिनी, फोटोइया तो बड़ा नीक नीक आए बा। चल थई बहिनी, यही लागे इंस्टाग्राम पर पोस्ट कर दी भाई, खूब लाइक मिली हमका। हाँ? पतोहिया, ए पतोहिया। हाँ अम्मा, बोला। अरे बर्तन वर्तन माज के छुट्टी पाए गए हुए, कपड़ा लत्ता माज के छुट्टी पाए गए हुए, तो चाय बनाई लावा हमरे ता एक गिलास, बढ़िया दूध है वाली स्टैंडर्ड चाय। हाँ? ठीक बा अम्मा, बनावत हई। ठीक ना बा, जल्दी बनाई के लेके आवा। अरे, ई तो हमर बिटिया फोन आवत बा। लावा देखी तो का करे करे बा। हेलो, हाँ बेटी, और बता बहिनी, ठीक है? हाँ मम्मी, हम ठीक है, तू ठीक है? हाँ हाँ, हमार गुड़िया ठीक है। और बता बहिनी, खाना वाना खायो? हाँ मम्मी, खाएन, तू खायो? हाँ बहिनी, खाना वाना खाए के बैठी है ये घामे में, घमौनी करत है। तो का करे, फोनवा करे रहे बहिनी? मम्मी, हम कहत रहे ना जावत है घरे। अरे हमार बिटिया रानी, हमार गुड़िया, चली आवा बहिनी, चली आवा। चला ठीक बा मम्मी, तब तक चली कपड़ा उपड़ा पैक कर ली। हाँ हाँ, पैक कर लिया बहिनी, पैक कर लिया। ठीक बा मम्मी, रखत है। रखो बहिनी, रखो। आज हमार बिटिया रानी आवती है घरे। हमार बिटिया घरे आ जात तो हमरे घर का आंगन महक जात। आवा बहिनी आवा, स्वागत बाय। पतोहिया, ए पतोहिया, एतना कामचोर मेहरारू बाई ना, बोलत ही नाहीं गोहराए पाए। ना तो ऐसा ना होए कौनो काम बताई दी तुरंत। कहो सोई तो ना गयो, बहुत कामचोर ब्या मुला। का अम्मा, हमें बुलाए हो? अरे महारानी, कहत रहन, जवन चौकी अब दुई बाल्टी कपड़ा रखा रहा भी है, के मका धोई कि ना अबही? हाँ अम्मा, सब कपड़ा धोए डारे हैं, धोए के फैलाए दे जुराए की ताई। अच्छा तो ठीक बा, लेकिन ज्यादा चपर चपर ना करा। जतना कपड़ा सुखाए गवा बा, जाए के प्रेस करके धई दिया कुली। बढ़िया किस्म के है कि अलमारी में धई आवा। ठीक बा अम्मा, जात है प्रेस करब। अरे खाली कपड़ा में नहीं प्रेस करे बा, और सुन लिया। हाँ बतावा अम्मा, बतावा। आज हमार बेटिया आवती बा, और घरे खूब अच्छा अच्छा खाना बनाई दियो खाए पिए वाला। जा जाए के उड़द के दाल वाल भी दिया, आज फरा बनाई दियो दाली के। और दो फूल वहीं फ्रिज में गोभी धरा बा, वहू के बनाई दियो थोड़ा था। दलिया वाला, सब्जिया वाला रहे, भाले रहे खाए। अब का जानी कवन वाला हमरे बिटिया पसंद बा, इहो नहीं जानते हम। हाँ ठीक बा अम्मा, दोनों मेर के बनाई दियो। हाँ जा फटाफट कुल काम कर लिया। अरे चुरैलिया, का गिराए? का फूंक दियो बारी गवा? अरे कुछ ना अम्मा, चक्कर आए गड़ा गिर गए। अरे मोरी मैया, अरे मैया, करी ही और ही टूटी गवा। यह देखा महारानी के, ये बाथरूम में परी है, कामचोर का जनी कहाँ के। अरे नाही अम्मा, बर्तन माजत रहनी ही, बिछलाई के गिर पड़ेन। कामचोर का जनी कहाँ के, नाटक करे कह दिया बस, बिछलाई गिर पड़ी। नाही अम्मा, झूठ ना बोलत हई, सुबेरे से कुछ खाए ना रहन ना, एक मारा चक्कर आए गवा गिर पड़ेन। अच्छा महारानी, चाहे सुबेरे से लेके पाँच छह थरिया खाना खाए हुआ, आ कहत या कुछ खाए ना है। हाँ? नाही अम्मा, पूरा अबहीं कुछ नहीं खाए है। कहन हाली हाली कुल कमा कैली तब वही लागे खाई। कामचोर का जनी कहाँ झूठी। अच्छा चल ठीक बा झूठी, उठ कर ले माँ, उठ यहाँ से। चल उठ, हाली हाली कुल काम कैले, बर्तन साफ कैले, झाड़ू पोछा लगा ले और हाली हाली खाना बनाओ। ठीक बा अम्मा, हाली हाल कुल फटाफट काम कर लिया। आ कौनो गलती होए के ना चाही, नहीं तो चमड़ी उधेड़ लेबे का हम बताई दिया था। हाँ, बहुत तुमका छोड़ दिहन। नहीं अम्मा, ऐसा ना कहा। देख ले जा भैया बहिनी, देख ले जा। एक सास अपने बहू पे कैसे कैसे जुलुम उठाए रही है। हाँ तो सबही दर्शक भैया बहिनी, कल का वीडियो और रोचक रहे और ऐसे ही मजेदार वीडियो देखे की ताईं आप लोगन हमरे चैनल का अगर सब्सक्राइब ना करे होइहैं तो जल्दी से सब्सक्राइब कर लिया जाए और बहिनी साथे साथे घंटी भी दबाई दिया जाए, तो यह जैसे भी हमार नई वीडियो अपलोड हुए तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुंच जाए। तो चला जाए बहिनी, मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, राधे राधे, जय श्री कृष्णा। नमस्कार भैया बहिनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल है और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहिनी साथे साथे घंटी और दबा दिया जाए। तो भैया बहिनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा बाय बाय, टेक केयर। हाँ बहिनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।